करवा चौथ महिया काव काव लागत है, ओके कुल के वीडियो यूट्यूब महैं देखावो। और का का खावा पिया जात है, उहो बतावो। का का खवैया हऊ मोटकना? आय? हमहिन का खाए ला बस छुट्टी मिल जाए। का ननकू के बापा, सबेरे सबेरे हमार दिमाग जिन खराब किया करो। अब तो सारा दिन भूखे पियासे एक बूंद पानी तक नहीं गवा है मुंह मा हमरे, ऊपर से आ है दिमाग चाटे हमार। माने कि यार तोहरी खातिर हम भूखी पियासी है सबेरे से, तो तू कहत है कि हमहिन का खाई लियो? और का कही मोटकना? आय? 15,000 का तो तोहार लहंगा होई गवा। और 10,000 का पता ना का का चूड़ी, कंगन, हेना तेना, पता नहीं का का अगड़म बाइस खरीदियो है। नहीं तुम्हारे पूरा ना भवा है। अबहीं कहत हऊ कबहूँ ई ले आवा, कबहूँ ऊ ले आवा। बाजारी में सामान खरीदत हई तो फोन पर फोन, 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 फोन पेले हई मोटको बैठ के। कबहूँ ई कम भय बा, कबहूँ ऊ कम भय बा। कवन कवन सामान हम खरीदे, हमार तो दिमागे बंद होई गए। कहा हम ड्यूटी पानी छोड़ के और बैठ जाई घरे चुप्पे मार के और चली तहार खरीदारी करी, सामान ढोई रोज के रोज। पता नहीं कितना सामान तोहरे पूजा पाठ में लागत है। एक दिन के भूखे पियासी रहिहैं तो पूरे गांव का सामाने मंगाई दे रहिहैं मोटकनो। ए झिनकू के बप्पा, उ तो शुक्र कहा भगवान के कि 25-30 हजार लाग के और तोहरे पूजा पाठ होई जात है। ओतने महिया आरती वारती बढ़िया उतार देई है। मोटकनो, अपन सामान सट्टा देख ला और दोबारा हमसे कौनो चीज लावे खातिर कहियो न, बताए रहन है। जवन जवन कहे रहू है, और अटकी मटकी और सूप चलनी, सीका बढ़नी कुल अपन ला है यही मा। देख लो अपन सामान। जात हई दुई कवर खाई के और जात हई खेते, धान काटे लायक होई गवा है। और बार बार फोन कइके हमका परेशान ना किहा मोटकनी, बताई रहे हैं तुमका। और जौन जौन अपन कम बेसी होए अपन मंगाओ और पूजा पाठ कर जैसे मन कहे वैसे। हमरे पास इतना फ्री फंड के टाइम नहीं ना। बतावा भैया, 30-40 हजार रुपया इनका मोटकनों को दियाई तो हमार आरती उतरिहैं। इतने में तो हमरे 2 महीना के घर के राशन पानी खर्चा चली जाए। कवन जरूरत है आरती उतारे का इतना रुपया खत्म कई के? एक दिन सूप चलनी बढ़नी से आरती उतारे और बिहान भे पूरी जिंदगी चौका बर्तन और का कहत हैं बेलना सेलना लाठी डंडा से आरती उतारे हमारे मोटकनों। बतावा भला, एक तो हम भूखी पियासी पूरा दिन रही, एक बूंद पानी तक नहीं पिए के मिलता है, ऊपर से घर का इतनी टहल करी, इतना इतना खाब पियब बनाई, तब जाके कहूँ तैयार तैयार होई के पूजा पाठ करी, ऊपर से कहत है रहे दे, कौनो जरूरत नहीं ना। अब बहिनी, अब इनका के बतावे कि हमें भूख भूख इनका अम्मर के है इतना दिन तक। अब्बे आज हम भूख अब छोड़ दे, अब्बे देखा हो बजाब लाग जाए इनका। हाँ, नहीं तो वो तो हमरे ऐसे पतिव्रता मेहरारू पाए हैं कि जौन परत है देही पे झेल ले जाई थे कुल। सबके मेहरारू के बस का है करवा चौथ भूखे का। वो देखा, हमरे गाँव में कजनी रहत रही हैं, वो डाका पोका मचाई देत रही हैं कि का बताई हम। एक दिन, एक दिन उनसे नाई निभात कि बहिनी भूख पियास लग जाए, छोड़ छाड़ दिया रवा करवा। तुमका का लागत है, हम शौकियान है भूखे पियासे खरती? नहीं लागे है हमरे, मुला बहुत कुछ सोच के तुम्हारी खातिर भूखी पियासी रही थे। नहीं तो तुमका इतना जरूरत नहीं ना मोटकनो सोचे विचारे खरती, रहे दो हमरे बारे में सोच विचार करे खातिर। तुम बिना पैसा खर्चा कराए ये मोटकनी का कौनो पूजा पाठ नहीं पूर होत है। अरे जब आरती उतारे का है, हमारे पूजा करे का है, बरत सरत भूखी रहे का है, तो पैसा ना खत्म कराओ मोटकनो, तो जानी कि हाँ हमारे पूजा पाठ करती है। ऐसे आरती उतारो। बस तो मोटकनो बिना गारी से बात न करिहैं। आज आहाँ ही आरती उतारे एक दिन मा। हम एक दिन मोटकनो आरती उतारत ही, और जहाँ आरती उतरी तहाँ गरियाऊ मारब चालू कर दिए थी। हाँ, तो हमरे शौक नहीं लाग है तुमका गरियावे मारे का। मुला तुम्हारा सहूरे ऐसे है कि देख के हमार खून में खौली जात है, तो करबे का करी हम? देखा थउ ललका जीजी, बड़की जीजी के कौनो बरत उपास बिना झगड़ा लड़ाई के पूरा नहीं होत। हाँ, तब और का दखिनाई, वो तो बड़की जीजी है भाई, उनका रौला अलग है। बतावा भला, करवा चौथ है, दिवाली है, नवरात्र है, तो कौनो पूजा पाठ करा तो हमार सामान सट्टा नहीं लागत? बिना सामान सट्टा के आपन पूजा पाठ होत है कौनो? तब बहिनी, अब मान ला कि 20, 25, 30 हजार मा हम इनके व्रत उपास कई के बहिनी, इनके माता जी से, करवा माता से इनके लंबी उम्र के बहिनी प्रार्थना आराधना करी थे। बहिनी हमार सिंगार पेटार, साड़ी सपेती, फल फ्रूट बहिनी सब्बे सामान आई जात है, उतने रुपया मा है। और इनके उम्र अलगे से बढ़ जात है, तो जरी जात है। इनका बहिनी पैसा ना खत्म हो, जीव भले चला जाए, पैसा एको खत्म नहीं होए के चाही। बतावा भैया बहिनी, आप सब खिया इतना इतना रुपया खत्म होत है करवा चौथ का? अरे इतना रुपया खत्म कई के आरती उतारक है, तो कौन जरूरत है आरती उतारे का? वैसे आरती बिना आरती उतारे न रही जाए। देखी तो, ये हमार का का लेके आए हैं, मार घबुराए डारत हैं। देखा, कहत कहत आखिर में भुलाइन गए। एक एक सामान का हम लिस्ट बनाए के लिख के दे रहेन कापी मा है। मुला लावत लावत ई मनसेधू पूर पार सामान नाई लाए सकत। कौनो ना कौनो सामान छोड़िन दिए। जब हम कहे रहन एको सामान भूला भटका ना, तो फिर भुलाई गयो। अब जाए के लेके आवे ही लगते रे। का भुलाई गए रे मोटकी? हम कौनो सामान सट्टे लावे ना जाब मोटकना, आपन मंगाए के ओके पैसा रुपया दे के। अच्छा, मेन सामान, मेन सामान आखिर भुलाई गए। कहन कि 1 किलो उड़द के दाल लिहे आया, तो थोड़का मटर के दाल आहे घरे, वही मिलाए के अपन पीस पास के हम बनाई लेब फरा वाला। उड़द के दाल गहबे कइ दिहे हैं, लउबे नहीं किहे, अब बतावा कैसे का फरा बनाईब? पिसाने उसाने के इंतजाम हम कइ लिहे है, चाउर वाउर पीस के। आ करवा चौथ में तो फरे मेन रहत है, बिना फरा के कवन करवा चौथ? तो मोटकनो बिना फरा के करवा चौथ नहीं होत है का? सब मेहररुआ दुनिया भर के भूखी रहथिन, तो करवा चौथ में फरे बनवथिन? अपन पूरी सब्जी खीर बनाई ले, फरा वरा रहे दे, दूसरे दिन बनाई ले आपन। का बहिनी, अब बिना फरा के करवा चौथ भूखी जात है, कई जात है बरत वरत, हैं? उहे तो बहिनी मेन रहत है वही दिन के। अब बहिनी करवा चौथ के फरा जान ला कि मेवा त समान रहत बहिनी, मेवा त समान। ओ बहिनी बढ़िया टेस्टी बनत है कि हम का बताई। अब बहिनी हम तो जानिला कि केवल इच्छा न फरवे खाइत है। हाँ बहिनी, उहे फरा और उहे सब्जी बहिनी और उहे खीर और बहिनी हम कुछ उहे खाइत ना। बहिनी धरे रहित है। अब भियान में बहिनी नहाए धोए के अपन पूजा पाठ कइके फिर बहिनी भूज के उहे खाइत है। अब बहिनी जान ला कि हम इतना बनाइत है कि 2 दिन तक हम भूज भूज खाइत है, इतना नीक लागत है हमका फरा। हाँ, नाही तो। जा लेके आ हाली सनी, हम चली अपन तब तक और तैयारी करी। गुबुर गुबुर ठाड़ होइके ताका ना हमका, जाके हाली सनी लेके आओ 1 किलो उड़द के दाल। कनी पगलवाए दिहे है, पगलवाए हमका। अब बतावा, फिर हम बाजारे दौड़ा जाई। और हाँ, सुन ला, हमरे मैचिंग का लिपस्टिक नहीं ना, कुल सामान तो हो ही गया है। मुला जौन लहंगा पहिरब, वहाँ पर के लाल लाल लहंगा है, तो लाल लाल लिपस्टिक चाहिए हमका, ओका ले आयो। हाँ हो देखा, चूड़ियो नहीं ना, चूड़ियो वही लाल लाल चाहिए हमका। कंगन तो है हमारे गोल्डन कलर का धरे है, उ अपन चल जाए वहाँ पर सट्टा लगाई लेबे। मुला चूड़ियो तो चाहिए सट्टा लगावे खातिर। एकदम मैचिंग मैचिंग लेके आयो, ना पता लागे दूसर कौनो रंग कलर उठाई लावो। ऐसा ना करे तो फिर वापस जाए के पड़े तुमका। मोटकनी, पहिले से लाके चूड़ी तरकी और लाली लिपस्टिक अपना इंतजाम नहीं कर सकते थे? आय? हमका का पता तोहरे कैसे कितनी बड़ी कितनी छोट चूड़ी लागत है। हम कबो चूड़ी उड़ी खरीदे है भला? बतावा ले, 20 साल के दिन बीत गवा हमरे साथे रहत रहत, तुमका नहीं मालूम कि हमरे कितनी बड़ी कितनी छोट चूड़ी लागत है? हमार हाथ वाथ नहीं देखे है का तुम? मोटकनी, साथे रहबे और बात है, मुला अब हाथ कितना मोट है, कितना पातर है, कैसन चूड़ी लागत है, हमका का मालूम ई सब? कुल मेहरारू का काम है, मेहरारू जानत है कि मनसेधुए जानत है? देखा भला कैसन का बात कही करत है। एक ठो हमरे भैया भैया है। अब बहिनी जौन मेर मेर के चूड़ी, कंगन, इंदी, बिंदी, सेनुर, टुकली बहिनी, एक कप मेकअप का सामान लाए लाए धरत है कि मेहरारू फेल है, मेहरारू उनके सबके आगे। बहिनी, भौजान के कहीं के नाय पड़ते। अब बहिनी एक से एक सामान ले ले आवत है। और सब बहिनी ब्रांडेड ब्रांडेड सामान लेके आवत है, लोकल सोकल नहीं लेके आवते। सब लकमी के लेके आवत है बहिनी, लकमी के। तब बहिनी हमरे भौजाइन के मुँह नहीं सोझ रहत है, टेढ़े भय रहत है हमेशा। और सोझे मुँहे पान जान ला कि बात नहीं करती। देखा बहिनी, तीज है, त्योहार है, शादी है, बियाह है, अब बहिनी ढोवा सामान आवत है, ढोवा झोरा भर भर। मुला कब्बो एक्को भाई हमार चटकते नहीं, पटकते नहीं कि इतना पहिरती हो, इतना ओढ़ती हो, इतना खाती हो, ई सब नहीं निहरते। ना बहिनी, मेहरारू से कहे के पहिले न अपने लाए लाए कुल ढोए ढोए धई दिए थी। पर तब्बो उनके सबका थोड़ा रहा था बहिनी। एक ठे हमारे मनसेधू है, देख लो कौने बरन का है, हम कैसे निबाहत है इतना दिन से इनके साथे। हाँ तो मोटकना, तहर भाई बाप पैसा वाला है, जौन मन कहे तवन खरीद बजाए के लेके आवे। मुला हमरे उतना पैसा नहीं ना अधिकार, हाँ, कि हम बगड़म बगड़म सामान खरीद बसही के लाई फालतू फालतू महिया। हियाँ फेंका रहे, वहुआँ फेंका रहे। हमरे घरे चला था, पैसा के कदर नहीं ना। हाँ, जाओ देखा, यहाँ एक डब्बा चूड़ी पड़ी है, वहर कंगन पड़ा है, वहर साड़ी पड़ी है, वहर कपड़ा पड़ा है, कौनो चीज के ठौर नहीं ना कहूँ। अधिकार है सब, पैसा अधिकार है भाई, ढोआ सामान आवत है तो कैसे क्यों अपना सिर जे संभारे? जनबे करते कि मिले है ये लाए लाए। अरे हमारे हैं, कहा था इनका हाथ के नापे नहीं पता है, बतावा भला। हाँ तो मोटकना, अब तुम्हार हाथ कितना मोट है, कितना पातर, ओका हम कैसे नापी पाउब? इंची टेप लेके थोड़ो घूमी थे 24 घंटा कि तार हाथ मोट पातर नापी हम। बतावा भैया, मनई कलर सलर जानी जात है, खाब पियब पहिनाव ओढ़ाव देखत है कि हाँ मनई के कवन पसंद है। अब भला हाथ वाथ, हाथ गोड़ के नापत है भाई, हमरे बस के तो ई सब नहीं ना, हम हाथ वाथ नहीं मोट पातर नापी पाइत। हाँ तो तू कैसे जानबो जब कहियो हमका कौनो सामान लाए के खरीद बजाए के दियाबा, तब तो जनबो कैसे चूड़ी लागत है, कैसे तरकी लागत है। देखा हमरे भैया वैया के, वैसे तो इंच टेप लइके नहीं बैठा रहते, मुला सबका मालूम है। घर में जितनी मेहरारू हैं, सबका नाप लइ लइ आवत है। वह जय डैडी हमरे हैं, बहिनी वनहु कब्बो केहू का हाथ गोड़ नहीं नापे। मुला अगर वह चूड़ी कंगन कुछ लाए दिए बहिनी, तो जान लो कि ओका कह नहीं सकत कि हमरे न होए। सबका बहिनी नाप के एकदम। ना बहिनी, अंदाज के लावत ही। अंदाज है, अंदाज है आपन आपन। अगर हमरे हैं बहिनी, कौनो सामान लाई दिए, तो जान ला कि तू बेपर नहीं सकतू बहिनी, सुबह। यहाँ तक कि साग, सब्जी, फल, फ्रूट, साड़ी, धोती, कपड़ा। अब बहिनी, धोती, कपड़ा तो आज तक लाइन ना है, रोजिए न भा है। मुला बहिनी, अब साग, सब्जी लाई दिए, तो जान ला बहिनी, कचड़े में फेंक जाए, कचड़े में है। तो बहिनी, गाँव से नहीं लाए पउते। आज तक बहिनी, एक पत्ता टिकुली तक हमका देहे ना है। तो कैसे कौन सामान मालूम है, कैसे कौन सामान खरीद जात है, बजाई जात है? अरे मोटकी, हम नाय लाए के दे तो का तोका गाँव गढ़ी के मनई लाए के देत है रे? आय? अच्छा, डोली जाओ यहाँ से, जाके सामान लेके आवो। खड़ा होके यहाँ तुरुर तुरुर न करब हमसे, हमारे पास फालतू के टाइम नहीं ना। हाँ, एक डब्बा बढ़िया स्पेशल वाली मिठाई ले आ, स्पेशल वाली। हाँ, काजू कतरी वाली। उहे हमका खवाए के हमार बड़ा टूटे, उहे खाब हम। तो खवाए के हमका पानी पियावे का है उहे। तो पता लगा लड्डू पेड़ा लेके चला आया। और 1 किलो मिठाई लाया, बताई दिया था, 1 किलो से तो मिठाई कम नहीं होए का चाहिए। मोटकी, मिठाई सिठाई का करबे? अरे, अरे हमार माई वाई नहीं, जौन उहे चौरा के पिसान आपन फरा वरा बनावत रही हैं, उहे खाए के पानी वानी पी लेती रही हैं, मिठाई सिठाई कब्बो नहीं खाई हैं। नहीं, बताई दिया था। अब आजकल के जुग जमाना बदल गवा है, चेंज हो गवा है। तब आजकल के फरा सरा खाए के पानी नहीं पीते। सबका मनसेधू जौन है, बढ़िया बढ़िया, केउ काजू कतरी खवावत है, केउ राजभोग खवावत है, केउ रसमलाई खवावत है, और केउ कलाकंद खवावत है, केउ मिल्क केक खवावत है। हमहू उहे कुल खाए के पानी, जौन है पानी वानी पियब। एक जौन इनके माई दादा करत रहे, उहे हमहू करी। हम सन 80 के मेहरारू नहीं होई, बताई दिया था तुमसे। हम नए जमाना के मेहरारू है तो नए जमाने के हिसाब से सब करबे। हमरे नैहरे में जौने बरन के सब हुआ था, वही बरन के हम करबे, बताई रहे हैं तुमका। हमरे किया नून खाए के पानी पी ले तो का कहबे, हम नून खाए के पानी पी लेबे? हाँ, तो नए जमाना के मेहरारू हऊ ना मोटका ना, तब्बे हमार कुल पैसा फुकाई डारती हऊ। हमार दादी माई सब रहीन है, तो उनके सबके जौन है 100 रुपया नहीं लागत रहा पूजा पाठ में हियाँ। आइन लाई के अपन करवा सरवा दई देती रही हैं, और जौन धोती साड़ी रहत रहा, उहे पहिर के अपन पूज पाजी लेती रही हैं। देखा था बहिनी भैया, अपने आजी और माई से कंपेयर करत है बैठ के। मोटका ना, बोले का सहूर ना, चले हैं अंग्रेजी बोले। कंपेयर नहीं कहते मोटका ना, ओका कंपेयर कहते। जौन बोली हमका बोले दिया करो, जानो कि नहीं तोहरे कितना हम इंग्लिश में नहीं ठारी हैं। नहीं, जौन कार्य से आ रहे हैं, ओका तो भुलाइन गए हैं। क्या मोटका दुल्हन? हाँ, हाँ, चटकीला के सासू अम्मा बोलो। ए दुल्हन, का दुल्हन हो तो हमका एक कटोरा से नाप कनी उड़द का दाल दे दिया तू, हम बजरिया से मंगाओ तो तुम्हारा दे दिया वाला आई के। ए बूढ़ा, सुनो, हमरे उड़द के खेत नहीं बोवा रहा है। हाँ, कि हमरे काट कूट के आए है, तो पीट पाट के धरा है, तुमका दे दिया ही हम। हमरे खुदे नहीं आया है बाजार सनी, वही ताई हमरे बहस होती है उड़द के दाल खाती। अरे हाँ दुल्हन, हम तो कब्बे से आके ठाड़ है, देखें तोरे दुनो परानी अपन होत रहा तुरुत तुरुत, तो हम कुछ बोले नहीं, भुलाई गए हैं। अरे मंगावे के है तो लाओ, पैसा वैसा दे दो, जाते हैं अपन, तुम्हारा संती ले आई हैं। ए दुल्हन, का बताई, आज तो हमरे रुपया नहीं ना। एक काम करा बच्चा, मंगाई दे, हम अपन दे देबे तुमका लाई के बादी में है। अच्छा ठीक है काकी, लाई देबे, परेशान न हो, बाद में अपने जब होए तब दे दिहो। अच्छा, दूसरे के देख के बहुत तुम्हारे चुप रहे आवत हनी। अब्बे हम कुछ कह देबे तो हमार खर्चा गिनावे लगी, इतना पैसा फुकवाई दियो, बारी दियो, खाई लियो। अरे मोटका ना, अब बेचारा काकी यहाँ है, उम्मीदे से तो आए रही हुई हैं, अब ना अपन उनके पैसा वैसा दे होए बेटवा उटवा, तो अपन आए तब अपन दे दई है। तीज त्योहार तो उन्हों का है भाई, गाँव देश में अपन उधार व्यवहार तो चलबे करत है। आज हमरे नाय ना, बिहान वनके नाय ना, तुम केहू के हेल्प ना करबू तो तुम्हार के आए हेल्प करे, तो करहिन के परत है। बनवारी बेटवा कितना समझदार है। चली बहिनी, हमार काम बनी गवा। अरे मोटकनी, केहू का दुख सुख होत है तो पहिले पहुँचत है हेल्प करे सबके। अब आज का होई गवा है? अरे तुम्हारी वजह से तो हमार मूड सनसेट होई गवा है। ए मोटकना, सनसेट नहीं, ओका अपसेट कहात है। ए, उहे जौने कहात हुए। हाँ ठीक है मोटकना, जाओ तू अपना टहल बूत करो, हम जाइत लेके आइत है दाल वाल।